विधायक के भेजवाई दी? हाँ, एका पूरा चट्टा विधायक खिया जाए का है, और एक्को ईंटा एहमा से नहीं गड़बड़ ना जाए के चाहिए उनके खिया। ठीक है मालिक, नंबर एक के ईंटा भेजवा देबे। और आप एक काम करें, आप बैठे, हम ईंटा विधायक के भेजवावत ही। हम चलते ही ऑफिस में। तो ठीक है, बैठे, हम लेबर बुला के भेजवावत ही। ठीक है। ये दमदार बढ़िया मिला था। का भैया, आप ईंटा खरीदे के रहा? जा मुंशी, यहाँ हमरे मिला। ठीक है, ठीक है, वाह, वाह, वाह। हाँ, मुंशी। आहो मुंशी। हाँ भैया। का हाल बा? ठीक है। भैया, ईंटा चाहत रहा। कै ठी लेबे भैया? का ईंटा? एका फुटकर में देत है का भैया? एक, दो, तीन, चार ठी, चार, पाँच, चारों पाँच ठी देता ईंटवा। अरे, जितना चाहिए ओका बतउबे। हमें दो ट्राली चाहिए। दो ट्राली? हाँ, दो ट्राली चाहिए हमें। 14,000 है भैया एक। 14,000? हाँ। अरे भैया, कुछ कम कर लेते हैं भाई। एक काम करा। कम कर लेते हैं। एक काम करा। हाँ। तू ईंटा का देखा। अच्छा। और हम अपने मालिक से मिल के आवत ही, देखी का कम करत हाँ, का ना है। चलो।